ए बचइया। का हो दादा? ए, का त कंपेलू घर कवन है? आगे सही से मुड़ जा, अगवा बाटे कंपेलू घर। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। ए कंपेलू भैया, बाटा हो। का हो दादा? हाँ बचइया। ए, केस मुचमुचात हा तू? मुचमुचात ना है यार, खानदानी मर्ज है, ऐसे मेरे दादा क रहा, ऐसे मेरे बाबू क रहा, सरवा बाबू मर गए, लेकिन मर्जवा हमें दे दी। ए, देख रहा दादा साहब बैठे खटिया टूट गया, तब देख ना चाह बताए थे। अरे तो राजू, जब मर्ज है, रुकबे न करत देहिया। ना, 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 मार जैसे रोके रहा राजू। देखा। कहत बाटे। हाँ? 30 मई खाली बाटा? 30 मई के? हाँ। नाहीं, खाली तो नाहीं है। अरे यार, हमें 100 ठो गाड़ी चाहे 30 मई के। 100 गाड़ी चाहे? हाँ, हाँ। कहो, अब जौन के 130 गाड़ी चाहत रहा, उनका सब एक काम करी, उनका नहिया दे और नहीं बुक कर ले। हाँ, कहत बाटे? हाँ, रुका, बतावत है। हेलो, हाँ भाई, ये हम कहे 30 मई गाड़ी ना आए, खाली हैं। हाँ, हाँ, दूसरे कइले। चला, ठीक बा। हाँ, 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 खाली काका बोला है। कितना, कितना गाड़ी चाहे बतावा? हमका ये देखा, 50 क्रेटा चाहे। हैं। 50 स्कॉर्पियो। हैं। एक लड़के बदे फॉर्च्यूनर। चला, ठीक बा। हम कहे नमो तोहार का हुआ है? नमो हमार घसेटन है। घसेटन। गाँव हाँ, का हुआ है? निहुरावनपुर। ई राजू, कवन गाँव हुआ है? तब तू ऐसे भावा ही असल में। अरे तो यार, पता न कहीं नाव गाँव के लिखी धरा बा, हम जान गाँव का है कि बरतिये कहाँ जाए? बरतिये? हाँ। चोम्मापुर। चोम्मापुर, गजब, गजब। ए, लग जावा बरात से। तो हम जानते हैं, हम कहे हिला के बताए तारीख ये कहिए बरतिये जाए। अरे यार, बरतिये जाबे, कितना पैसवा लेबा? पहले गाड़ी हाँ, पैसवा सुन ले। हाँ, क्रेटा के एक गाड़ी के 5000 रुपये है। हाँ, स्कॉर्पियो के एक गाड़ी 5000 रुपये है। अब फॉर्च्यूनर के एक गाड़ी 10,000 रुपये है। अरे तो यार, 101 गाड़ी करता है, कुछ कमाऊ कर पा। हाँ, कम बेसी बाद में होता है। तो बताओ, पहले तारीख ही बतावा। बियाह के? हाँ। अब यार, डेटा ना है, परा बाटे जना, बियाहवा करवाई है, वैसे भाई 2 साल बाद। हाँ, अरे, ये का एकदम दादा, कब बार मूड़ फिरवाया, बियाह करवा 4 साल बाद और अजुए गाड़ी बुक करावत है। यार, हमरे पटीदरवा गाड़ी करत रहत, हम कहे जाए, हम आओ भाव ताव समझे। हाँ, नाहीं, भाव ताव न हो रहा, तू जाए, हमार लगन खाली रहा, बुक करे हो, खलियवा दिए तू। जाए? हाँ, जा राजू, उबियवा इतना देरी में मैं। जा, जा, नाचा था जवान।